अरे बाप रे, इमा मगरमच्छ है, तुम दोस्त ना, हमार दुश्मन हो। मार डरी हो का दादा? चाचा, सलाम अलैकुम। वालेकुम अस्सलाम, वालेकुम अस्सलाम। देखत हैं कि पेशाब करत हैं तब को हुआ। पेशाबो नाय करे देत हैं कायदे से। चाचा, सलाम। वालेकुम अस्सलाम, वालेकुम अस्सलाम। नीक से पेशाबो नाय करे देत हैं ई लड़के। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम, वालेकुम अस्सलाम। ई लड़के बड़ा परेशान करे हैं, जब तक घरे रहो ना एक लड़का सलाम करे हैं ना कुछ, और वैसे पीछे घुसे जात हैं जैसे पेशाब करे चलो तैसे। चाचा, सलाम अलैकुम। वालेकुम अस्सलाम, वालेकुम अस्सलाम। काहे यार तुमसे नाय पेशाब करे देत हो, सुकून से पेशाबो नाय करे देत हैं ई लड़के। ई लड़के चैन से पेशाब नाय करे। चाचा, सलाम अलैकुम। वालेकुम अस्सलाम, वालेकुम। ए, हियाँ भैया। हाँ चाचा, और सब खैरियत? तै तो नाकतुआओ, जानत है कल तुरे साथन कुर्ता लिहे रहन, आज पहिन लिए हन, तो हाफिज मुल्ला लागित है। तो चच्चा वही मेर पहिने हो, कुर्ता पहिने हो, एकदम हाफिज मुल्ला लग रहे हो, यही लिए सलाम कह दिए। सलाम तो सबसे करे के चाही। अरे तो कम से कम पेशाब तो कइ ले देती। देखा तो तीन चार ठो रक्तुआए चुके हैं, जैसे ऐसे धरित है तैसे चच्चा सलाम वालेकुम, जैसे ऐसे करित है चच्चा सलाम वालेकुम। तो साले तै तो कम से कम सोचा कर, तनी लाज तो रख ले, पेशाब तो कइ ले दे। ठीक है चच्चा, तुम करो फिर। चच्चा सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम, वालेकुम अस्सलाम। पेशाब करब दुश्वार करे हैं ना। हेलो। चच्चा, सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम, वालेकुम अस्सलाम। काहे भैया मूतब दुश्वार करे हो? काहे चच्चा, का भवा? तो काहे भैया परेशान करे हो तुम, आए? अरे चच्चा, तो हम जानित रहे तुम खाना वाना खात होइहो। अरे। फोन मिला गया सलाम वालेकुम करे खातिर। अरे भैया, खाना नाय खाते, कोई बगिया में खाना खात है? अरे चाचा, तो इमा मोबाइल में कुछ देखात थोड़ो है कि तुम खेते में हो कि बगिया में हो कि घरे हो। अरे सलाम करे क होय तो घरे चले आओ या एक मिल के सामने से कइ लेओ। चाचा, तो कहाँ हो बताओ, आई जाई। अरे धान देखा आए रहन। तो चाचा, 2 मिनट रुको, बस आइते हैं हम। हाँ, हाँ, ठीक है, आओ तुम, ठीक है, आओ। आइत है चाचा, आइत है। अभी खोल के बैठबे करे रहन, त ऐसे बीच में फोन मिलाइ दिहिन। जीना ससुर दुश्वार करे हैं, एक तो कुर्ता का पहिन लीन, अब अब्बे करबे पेशाब। अब कोई नाय देखात है इधर उधर, अब लाओ सुकून से पेशाब कइ ली। चच्चा, सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम, वालेकुम अस्सलाम। काहे डाहे हो तुम सब, हैं? का चाहत हो, ना करे दे हो पेशाब, फाट जाए नलकी। हाँ? वाह रे मनई, अब अब्बे करबे पेशाब। यही में हमार नलकी फाट जाए तो कुछ औरे होए लागे। वो हम चच्चा सलाम वालेकुम, चच्चा सलाम वालेकुम लगाए हैं। अब पेशाब कइ लेबे तब्बे उठबे। अब अगर कौनो आइगा तो बिना गिराए के मार लिहे पेशाब न करबे। ये दे बैठे चच्चा। चच्चा सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। तुम तो हियाँ बैठे हो, कहा तो हम खेते में हैं। आखिर का बात है तुमका सबका? काहे? काहे दोनों जना हमरे हाथे मरबे लाग हो, आय? काहे चच्चा, काहे ऐंठा तो ऐसे? वो तो वहाँ झंडा उठाए वाला रहा, तो हम कहेन चलते हो। हाँ, हाँ, चलबे, चलबे। तो गाड़ी तेल डलावे पड़ी चच्चा। हाँ चच्चा, तेल तुमका डरावे पड़ी। चच्चे तेलवो डरावे, चच्चे हर चीज करे। अरे यार चच्चा, तो गाड़ी हमारे तो तेल तू डलाए दिया चक्कर। हाँ, चलो डराए देबे, चलो। जाओ फिर तो तुम दोनों जना नहाए के आओ, जाओ। ठीक है, हम नहाए के आई थे फिर। अरे रुको यार, तुमसे काम है, एक ठो तुमसे काम है, चली थे। चलो, चलो। चलो। चच्चा। अरे कई ले देउ पुतऊ हमारे पेशाब, तोहार बच्चा नहीं चच्चा होई। अब ना करबे पेशाब, चाहे जौन होई जाए, अब जाइत है। चली गए हैं? साइकिल से चली गए? बस। थोड़ा सा और आगे बढ़ो। बस। थोड़ा सा यहर जाओ। ई समझ में ना आवत, तो हमका इमे तलवा में काहे पिलाए हो? बस। तनी ई बगल जाओ, तनी एक बगल। यार, इमा हमका कहाँ तलवा में कहाँ पिलाए हो? बस। अब थोड़ा यहर आओ एक बार और। अरे यार, केहर तुम बताए रहे हो? बस। अब तनी देर खड़े रहो। खड़े रही? हाँ, हाँ, तनी खड़े रहो बस। अरे यार, तू हमका तलवा में काहे पिलाए हो? अरे यार, इमा हमका मछरी मारे के रहा और गाँव वाले कहत है कि मगरमच्छ है, तो हम कहेन लाओ तुका खड़ा करके देख ली, मगरमच्छ होई तो तुका खाई ली, ना होई तो कोई बात नहीं, ठीक है। अरे बाप रे, इमा मगरमच्छ है, ई तुम दोस्त ना, हमार दुश्मन हो, मार डरी हो का दादा? मोटा साला कहाँ कुदाई दिहिस, हैं? अरे मोटा साला, तू जानत हो वो मगरमच्छ है, हमका कुदाई दिहो, मार अब एक चार मुट को लखाई हो। अरे यार, तो कहाँ हुआँ मगरमच्छ निकरा, कहूँ तो? हो तो मर जाए, काट ले, मर जइतेन तब। अरे तो खाइन तो लेत तुका, और का हो? अरे खात तो तुमका खात, उके पेट भर जात, हमका खाए, उके पेट भर जात। अरे तो नाई है ना यार, नाई है, मगरमच्छ कहाँ निकरा उमा? अब्बे तुमका मारिन डारब, ई जान लियो। अरे तुम सब अभी लुंगाड़े बने हो, अब्बे झंडा निकर जाई तब हुआँ का करे जइहो? अरे चच्चा, तुम नाहीं जान पायो, ई हमका हुआँ से बुलाए के लेके आवा रहे, 2 मिनट काम है, लेके वो तलवा में पिलाई दीस। कहत है दहिने जाओ, बाएं जाओ। भवा, छोट भाई हो। अरे पूरी बात तो सुनो चच्चा, कहत है दहिने जाओ, बाएं जाओ, ऊपर जाओ, नीचे जाओ। हाँ। और उमा देखत रहे मगरमच्छ है। तो कहाँ उमा मगरमच्छ रहा यार, तो हम बात करो। हाँ, इन्हें तो तैका इम्मे चाहिए, अब हो तो मैं खाए अरे चच्चा, नाई रहा मगरमच्छ, हम तुमका अब हम मारिन देबे, बताए दे। अरे। यहाँ से हट जाओ हमरे सामने से तुम। चलो, चलो, तुम चच्चा, उमा मगरमच्छ नाई रहा, ई खड़े रहे तनी देर, बहुत देर खड़े रहे, नाई रहा। चलो, जाओ, अब हो तो खाए ले, तब कैसे हो? जाओ, झंडा उंडा लेके, हम ना जाइबे।